हमका बहुत मारा थे, हम जाना। परेशान न हो तू, इनका हम देखब, हम देखब। तू चल, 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 चल। घामे घामे काम हमर जर गइल। का बेटी, निरावत गया कि नाई? हाँ, निरावत गया भैया। चला, इन्हें लग के निरवावा फटाफट, नाई चार दिन बाद इनके नैहरे सधान रहत ही जब देखा तब। नैहरे का, नैहरे जइहें जब जइहें, एका सब निरारा, कितनी बड़ी घास है, सब खाद देखा था मारे का, सबके मार के कितना बड़ा धान होइ गया है। खाद भाई, इनके हम नैहरे जवाइत है, इनके मस्ती अब हम ढील करब ना। नैहरे जान थोड़ा जइहें जब जइहें, तनी खदिया मार देती ना, उकर जाता है। अब फिर जल्दी जल्दी निरावा, पिछड़ा था सबके धान, खाद पड़ गया है खेती में। निरावत तो है, कितना जल्दी जल्दी निराई लील लाई का? लीलिन ले का, चौरा खात होए के कढ़ैया तो नहीं, और निरावा बिना खात गया लील ली। का का कढ़ैया हम इन खाई थी, तू सब ना खाता, तोरे माई बहिन ना खाती। जैसे ढिलवाही काम रहा इनके और कुछ ना। सुबेरे उठे, नहाए धोए करे, चाय बनाए, पहुड़ी रही हैं। पहुड़ी रही। ढील करे, पहली बात तो बहनी होनी पे हमरे जाऊ ना, आज बात तोका बता देत ही। हाँ, तोहार बहिन काहे सोने के ही, हमारी माटी का ही, हम क्यों बहिन न होई? रोज ना आवत ही है, बतावत ही है, अब आए हैं तो नहीं, महीने में चार दाएं आवत ही, और नहीं करती। चार दाएं आवत ही है महीने में। आ तो अपने सब जा, तू जा, तू अपने भैया के कुछ कर, तोड़ तू ना हूँ। अब एकर मतलब तो ना है, हूँ करत है, यूं करी आए के लड़त है। तो करत ना ही। अरे करत या कुछ नहीं, फटाफट निरावा। अबे हम फटाफट, फटाफट का जान था, बैठी हैं जैसे निरवा लें हैं, ठीक ना बा। नहीं, ना, नहीं ले दे भाई। हमार बेटी ना रहती ना, हम अकेले उचार के बाद 1 घंटा में सब खेतवा पूरा, इतना बड़ा, कितना बड़ा खेत बा। अरे तू लील ले तू की। लील तो लेबे करित का, अपने घरे करित ना का। तोहका बता देते, तू बिट्टी के हमेशा ले रहा करू, आए? हमरे भाई ने छोड़ू जिन। एक ओढ़र तो हाई हो रहे, आए? आओ, जल्दी निराई के आवा बे, एक लादी कपड़ा हमारे पूरा गाँव जाए को धोवे क्या है? जा तू पौड़ो तो पौड़ी आराम कर ले, थक के आए हैं, घरो करा, बहरो करा, बहिनी के जौन आटे सिखाई देत हाँ, रखावे बैठ के, आ काम करे जिन कहा। हम खाना खाए, हमारा पेट चल रहा था, जाते नहीं आराम कर ले, हम लखत ही आवत है। हाँ, अब बिना निरवाए हटा जिन दो। जा। हाँ, इनका पेट आओ, क्यों पेट थोड़ी आटे जाए ओलर के सोवे। जौन आटा खटा कुछ कुछ न करा बेटा, कम उचारे हो तू, कम कम एक पलरी। यहाँ बहस करत गया भाई, फिर मूलो दिन खराब कर हुमाए। नहीं तो का कह लेबे? अब आई बहन के सामने तोहका बहन गिरा के मारा, देखा जान। हाँ, कहा बहन का तो लाग गया, ना रही ना। लड़ाई ना करे। तो मार उचार फटाफट, उचार के जल्दी आओ, कपड़ा हुआ ढेर वो पड़ा है। तू खाए पे आराम बहुत ज्यादा ही बढ़ गया। आपकी बताई थी अपने भैया फोन करी तो। करो आज निर्मल नाता राखे। बिगाड़ लिहल दासा। करी थी, मैं जाए तो अपने भाई के बाबू से बतावत ही, जौन आटे काम करावत हैं, काम न करिए, हियाँ आए हैं, जौन आटे नौकराई रखे, सोइए आराम से, फिर चल रहा है। फटाफट निरावा हो लमका जानू, हमरे तोरे जीजा फोन आवत है, जल्दी हम बतला ले तो आवत है। इनका सब जनी के और भाई बहन के खिना खड़ा लाग रहा था, हमका हमेशा लगाए रही है, जौन घामे में धानो निराई और ओकरे बाद में सरगै जाए, हमहू न निराउब, जात ही कपड़ा एक लादी धरे हो, वो धोई, धानो निराई, मनई यही जानवर, बूढ़ी आई गया है। आई गई भाई, बहनी की है भैया। बहनिया देखा तो वहाँ बहनिया कहाँ बा? अरे देखी कहाँ बा। ए बिट्टी, ए बहनी, हमें दीदी देखो कहाँ, दीदी घर है कहाँ? हाँ भैया। अरे बहनी। आ गए भैया। अरे दीदी। का करी भैया? अरे राम रे, इतना कपड़ा था। और भले यहाँ सब माई घरे? ओका मारा गोली, तू बतावत क्या, तू करियाई के दिया हाथ बिताए, हाथ गोड़ा टी। का करी भैया, खटा खटा मार डावत हाँ, जानता है बेगर है धान निरावे, धान निराई के आए तो जौन आटे कहे न एक लादी कपड़ा धरा है, ओका धोवा, बतावा, मनई यही जानवर भैया, बहुत खटाव। मौत ना होई कि हम ले दे, इतना कमी ना करे, हम बुलेट मांगे, तो बुलेट उनका हम दे। का करी भैया, हमको बहुत खटावत हन, जानता है, ये हमका लिया चला भैया। तू रोवा ना, बिल्कुल रोवा ना, तू रोवा ना। उनका सारे काम बता, परेशान ना हो तू। बहुत काम करावत हन भैया, तोरे जीजा बहुत हरामी है, बहुत। जाके मारते हैं, हम दीदी से कोनो काम ना कराई, उनका रखी, बना के रखी थी। नहीं भैया, तू जानबे ना इनका, बहुत काम करावत है, ऐसे सारा काम हमइन से करवावत है, अपने माई बहनी से ना करावत है, एको काम। क्यों ना काम कर? हाँ, क्यों ना करत? सारा काम मैं करी थी। इतना, इतना बनाई कि आई, माजी धोई, खेती बाड़ी, कपड़ा लत्ता सब मैं करी थी। ससुर के ले देख बहुत, एको काम ना करे ससुर जो ना हम दोबारा जाए के। अब बहिनी के हमारे भाई शरीर यार, शरीर दे अपना, अंदर। अपना वाला के सोवत, हमका कहन तू कपड़ा जल्दी धोवा। कहाँ, कहाँ? वही बरंदवा में बोला रहा। जान तो होता। भैया, तू आ गया? पहले तो चुप रहा, तू शांत रहा। कहाँ गए? ए, ए निपोरी। अबे, ये का? का बा, मजा आए, बड़ा बड़ा हाँकत है कि मेरे सोफा है, निपोर है, एसी है, और तू हियाँ सोता। और का सुना जी तोरे बारे में आजकल? का सुनत है यार, तू कैसा है? का बा, आई के कचर कचर करता हमरे घर? जीजा यार, जे नहीं रहा। और का बा, का दिक्कत है? एक हमार बहिन है, बिट्टी त हियाँ, हियाँ त बिट्टी। हाँ भैया। हियाँ, त हियाँ। हाँ। ये इनका शरीर अटई। का बा? शरीर अटन के। भाई, हमसे मोटा तो वहाँ और का बा? इनके मोटा शरीर? ऐसे रही हूँ, जा हो रखी है। तो का बा यार, घरे काम करे में कुछ होत है का, बताओ, जब बता लेके बाबा, हाँ, तो बड़ा बड़ा मुँह बाया कि हम बुलेट लेबे, निपोर लेबे, ई लेब, ऊ लेब, और हमसे बहिन का काम करवाता है, और तोरे बहिनी बाटी। ए, ए, ना, ए। घर आए कहाँ लड़त, हम पूछत ही, घर आए कहाँ लड़त, का बा? इनका कई दिन से आए बाटी, बिट्टी कई दिन से आए? ए भैया, एक महीना होइ गया इनका आए। इनका बनवाए, खियावे, चुरवाए, इहे इनका रह गया है अब। अब खाना ना बना सकती है, खाना ना बना सकती है, हाथी शरीर लेके। चुप रहो बिट्टी, तै चुप रहो, बताई हम तो ही। तबे आगे जिन बोल। ई आया है अपने घरे से 4-6 दिन हमरे हियाँ आराम करे कि नहीं, तू बतावा कहाँ आया है? ये बना के रखी है तो हमार बहिन यहाँ जब लेक भवा है, बड़ा बड़ा मुँह बाइक हमरे ई है, गाड़ी है, घोड़ा है, और फिर नौकरानी चकरानी है। हम जाने कि हमार ई नौकरानी आटे, एकदम समझे तो। जब देखे तो सकलिया गतई। अरे यार, अपन काम घर में करे में केहू नौकरानी बन जाए, तू बतावा अबे, ना। मनई तो जब हुआँ बड़ा बड़ा लेंटाई पेलत रहा कि हमरे मनई यहाँ चाकर हाँ, ऊ हाँ। अरे यार, पूछ ले के तू। आज पहले दिन कपड़े धोए बैठी हैं। पंखा तक खिना गया है। गर्मी है। पंखा है, ओकर कोयलिए जर गया है। ये जर गया। तू कहत रहा कि एसी है, निपोर है, ये एसी अटे? एसी ये कहा दिन सर्दी पकड़ लेत है। सर्दी पकड़ लेत है। कुछ ना कही भैया, हाँकत है, ऐसे लंबा लंबा हाँकत है। ए बहरे कुछ बोलत है, अबे तक ना बतावत रहे, मुला अब बताओ अपने नहीं, तो हमरा खुल कहा, जोन हो यार, इनका हम ही सब इनको पानी उतार लेते हैं, एक दिन का ना। काम का चढ़ावत है, दूरी से लड़ा, लड़ा जिन इनका से दू जने। तू चुप रहा पहले। भाई ला। तू चुप रहा पहले, तू। चुप रही बा, आ तो समझ चढ़ कचर कचर न करे ये। तै जिन बोल बेटी। हम कहा तही ना, ठीक है। का बता कराई हैं? अब वहीं चला जाइए तो मिलके लतियाए होए। बतावा, जौना दूसरा बहिनी बिटिया जौना आटे, ए तरह अपने बहिनी बिटिया काम ना करावे। अरे यार, भैया सार समझा यार तू। सार ठीक है, लेकिन जौन इतना बफड़त है जाए के बाद हुआँ कि हमरे ई है, ऊ है, निपोर है, मदार है। आज के बाद हमरे बहिन के देख ले, काम कर बहिनी, बहुत होई किच, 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 किच। अब तक चल हमारे साथे, यहीं मरे। चुप रहो मर्दो, पहले माँ बतिया सुन, तो आपन बस गचर गचर आपन चला जाता हूँ घुसवेरे। हमारो को सुन बे, कई दिन पूछा करत यहाँ, आज वो एक लादी कपड़ा वॉशिंग मशीन खराब हो गया है, वो मैंने धोवत यहाँ। कब से काम करते भैया, वॉशिंग मशीन है गया ही ना, ना। जाने? वॉशिंग मशीन कहो। कब तक तोरे साथे रही है, तो का हम बॉल जाऊ कोनो चक्कर में? हम रहबे ना करबे तोरे साथे, हम अपने भाई के साथे चली जाब वहीं लागे। वॉशिंग मशीन दे रहे, मशीन का होई गे? मशीन का होई मशीन? बेच डाइन। बेचे ना ने यार, इतने मंगनी लइ गया है यार। बतावा, हमसे कहा थन मंगनी लइ गया हाँ, और ओका बेच डाइन हाँ, तबे तो इतना दिन होई गया। अरे यार, मंगनी के उतना दिन देत है। तू चुप रहा पहले। हमरो सुन बिया, हमरे किया एमन का होता, हमरे दोस्त के मेहरारू गैस की खाना बनवत रही, ओका गैस की मतलब बला जो ओका हाथ दग गा, हाथ कपड़ा ना धोए पावत या है। मतलब तोहरे मेहरारू जोन है, दोस्त के मेहरारू बहुत बड़ी होई, वहाँ बहन तो कुछ ना भाई। यार मांग ले 2 दिन का, 2 दिन मांगे में का होता है? गुस्सा दीदी हमरे इतने उधराती है, मन कहता है कहीं चुप रहा भैया, इनका अबे रहन हमार जीजा, ए तो भाई वो मार मारी, इनका वो मार मारी। अबे तक ना बतावत रहे, मुला छोटवार है, छोटवार है, तोहार औकात इतनी बड़ी ना है, तू हमको मार देबे। औकात ना है, अगर आइंदा हमरे बहिन का अगर कुछ होई गए, अगर देख ले इस तरह काम करत नलका पे, तो ठीक होई ना का जान ना जी। एक काम ही करा, फिर एक बहिन और पहुँचाए दे, वो है कपड़ा लत्ता धोवे। इनका इन्हीं रखा, इन्हीं बनही तो खाइए, मतलब मजा तो दी है, ठीक है? एक बात बता दी, ध्यान से बोला। अबे एका जनते ना, तू अपने मन से तो मार के आए बा, एका आलतू जिल्ला तू। देखा, तनी देखा इनका बहिन यही है। अरे तो दबंगई है, जैसे हमरे अंदर है, वैसे हमरे बहिनी के अंदर है, समझे? हमार भाई जो ना तो कोई इज्जत से सहूलियत समझावत है, ना तो हमार जितनी गत करत है, अगर बताई दी ना तो हर खलिया खींच लें। निकल आप दूसरी गाज। अरे यार, इनका यार उतना सेवा होती है इनके यार, बतावा, खाए के नाहीं पावत है, पहने के नाहीं पावत है। सेवा कौनो सेवा आई? चूड़ी पहने पहने में जोन है, जोन हम खरीद लाके दे रहे हैं, तू अरे यार, एक दिन लड़ी रही, तो सबसे कहे दिन हमरे माई से लड़ी रही, चूड़िया से फूट गई। बतावा, ये आक्रमण करी हमरे न रहे तो टूटे उटे ना। कुछ ना भैया, ये घेर्रा घेर्रा मारत हैं हमका, बहुत मारत हैं। परेशान न हो तू, इनका तुम देखा, हम देखा। तू चल, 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 चल। लाई गया सारा, उ लाई गया। जाए आज, अइहे, अब वो जिन करिए, जा। हाँ, जी नहीं है, जाए। हम आउ लहाए धोका तो बियाह सियाह कइले जाए, छुट्टी पाए। उसे जंगा चोर के है। बहुत चंगर चोट्टिन तो है ये बात है। चला, जा दे, जाती हैं तो। हाँ, जा दे, कई दिन रही हैं। खुद दिन दीदा पहुँचा देंगे सारे, कई दिन पियेंगे हुआ। चल, आगो एक बार बेटी बनाई, सही पहले कुछ बने खावा जाए, गोश्त वोश्त लाई। चल दे पाऊँगे हम। का भैया, काहे रोवत हो कैसे? का करे बेटी, तोहार भौजी चली गई, कुछ नीके ना लागत है हमका। काहे ना नीक लागता? का बना चुरे खवा दी तो ओका नीक लागे लागे? अपने चुरे खिया दे। तू तो कैसे तरह बोलता भैया, जब अपने घरे के सोई जाए तो तू जानता पानी पानी कइ देता है। तू लगाए रहत रहू का? हम फोन कर देते अपने, जब तोर जीजा के लगे चली जा, माऊ घरे दुआरे अपने रहा था जैसे मन करे। ये होत है जब अपने केहू ना साथ दे देन, केहू ना है, नहीं भरोसे में रहे, मारा है ना, वो सब कई डावत ही है। अब जाऊ ला ना ही लिया आया, का करी? साला सरवो आए, आँखें से देख के चला गया सब। चलते ही फोन करे, कहियन मानिन जाए।